रोवा न स्वाति, हम तुमका कही था या दूध पी लिया, कब से दूध गरमाए के लइके आई अहिन, बैठी अहिन, अबे तुम्हरे मुँहे का यक्को कुल्ला दूध गवा नहीं। तुमसे कुछ लिलात नहीं, तुमसे कुछ खाए पी नहीं जाते। अवा जौन यह बड़कई जिज्जी की बिटिया, वहका देखा कुछु पाए जात है तो छोड़त नहीं। लिया शांति से पी लिया, नहीं वही अगर वह पहुँच गए ना तो फिर पीव दाई। हम ना पीबे दूध, हम ना पीबे, हम दूध ना पीबे। ए छोटी मम्मी, हमका दूध दे दिया, हम पी ली। हमार मम्मी कहाँ गई? हमार मम्मी कहाँ गई छोटी मम्मी? या देखा, पहुँच गई, पहुँच गई। अबे हमरे बिटिया के मुँहे यक्को घूंट गवा नहीं दूध, पहुँच गई मांगई। तुम्हार महतारी जौन यहाँ खेते गया है, बहिन आई है जो खाए का बनाई है, तो फिर खायू पीयू, समझू कि नहीं तुमका दूध मिले, हैं? के के कमाही में दूध पीबू? नान्हिन के रही तबे बाप हमरे सबके मूड़े माथे छोड़ के चला गवा, और जौन है महतारी बिटिया हमरे जीव का काल लिया है। स्वाति, हमका तुम या बताओ, दूध पीहो कि जाई जौन है कि भैंसिन के नाय आई है? ना पियत हो तो जाई भैंसी के नाय आई, नहीं या जौन यहाँ आ गया है, आ गया है वहीं तुम्हारे हाथे से छोड़ के ना पीलीस ना तो फिर कहियो। ये सलोनिया ना सब कुछ खाए में इतनी तेज है, इतनी तेज तर्रारी है, ये हमरे बिटिया के आगे से छीन छीन खाए लिया थे। हमार बिटिया कौन दिना हुआ चली जाती है, अपना मोटात चली आवती है। ए छोटी मम्मी, दूध दे दिया, बहुत तेज से भूख लागी है, बहुत तेज से भूख लागी है। हमार मम्मी का करे खेते चली गई? येते न जइहे तो खइहे का, आय? करिहे न तो खइहे का? भल बताल के के कमाही में खइहे, घर करे, खेत करे, तबे तुमका दो मिला का खाए का देबे, नहीं खाए का ना देबे, समझू कि नहीं? अरे सलोनी बिटिया, काहे के ताई रोवत यहा? ए मम्मी, बहुत तेज से भूख लागी है, बहुत तेज से भूख लागी है। तुम खेते चली गई रहो, चाची से दूध मांगी है, चाची स्वाति का दूध पियावत है, हमें दूध नहीं दियत है। छोटका तनी के दई दे हुआ तू सलोनी के एक ठैया कटोरी में दूध, जौन है कि संझा के बिना खाएन सोए गई, जगावत रही, नहीं उठी, भुखान रही हुई, तनी के दई दिया तू। देखा बड़कई जिज्जी, कान खोल के सुन लिया, जो घर में केहू कमवैया नहीं है तुम्हारे, तो फिर महतारी बिटिया आपन आपन जीभ सिकुवरे रहा करा, जौन रूखा सूखा नून रोटी पाए जा करा, वही खाए लिया करा। ज्यादा जौन है जीभ है ना बाहर निकाला, समझू कि नहीं? दूध कहाँ से आवे है? इतना महंग के दूध 50-60 रुपया लीटर, हम अपने बिटिया के ताई ली कि तुम्हारे बिटिया के ताई? और जल्दी जल्दी जाए, आका सबका कतर का भैंसिन के दिया, और जौन है खाना पीना में लाग जा। हमरे भूख बहुत तेज से लाग है, खाना पीना के बनावे है? दिन चढ़ जात तो फिर खेते बाड़ी जइहे, तो वहाँ जब बरसीन लइके अइहे तो पहाड़ पे कतरिहे तो खाए का बनइहे। बिटिया सलोनी, चली तहार रोटी बनवे, सब्जी बनवे, बहिन जब बनाई तो फिर खाए आए। तनी के बियर चला बैठा यहाँ बैठा, हम फटाक से बहिन बना के अपने बिटिया का दी तहा सलोनी का। रोवा ना, रोवा ना, अच्छा चुपाए जा। और का बहिनी जीजी, अरे का बताई तुमसे सब जनी, हमरे जौन जेठाउत हैं, वही तो खत्मे होइ गए कबे न। ये जौन हमरे जेठानी है, उनकी बिटिया है, दोनों जने का हमरे सबके मूड़े माथे छोड़ के चला गए। अब के इनका सबका करे धरे है, के इनका सबका कमाए के खवावे, बताओ भला? करिहे ना तो खइहे का? यही के ताई तो हम लगाए रही थी इनका। का हुआ ऐसन बैठे खइहे? अपन घरो करे, खेत करो, जौन करे लायक है तौन तो करे, बाकी जौन हमार मनई कमाते है, जौन पइहे नून रोटी खाबे करिहे। हमार छोटका जबै हुआ तबै ताना दिया करत, के कमाए खवावे, के कमाए खवावे। हम तो खुदे खेते में सारा दिन लाग रही थे, जौन खेते में गेहूं धान उपजत वही सब बेच खोच के चाहे जौन सामान घर के आवत साल भर के राशन, और जौन है देवर भैया के तो हम तो एक पैसा नहीं जानित, लेकिन अब का कही, कुछ नहीं। आज हमार मनइवे होते तो केहू के मुँह नहीं रहा, यही थी ना कहा कि जौन हमार छोटका हमरे नान के बिटिया सलवनी से हमेशा ताना दिया करत ही, वह का वह से कहवा करत ही, वह से कहे न जनी कौन फायदा है। हमार सलवनी बिटिया अबे का समझ है। हेलो, हाँ बहिनी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते भैया, और भले यहाँ? और भौजी हरी ठीक है, लड़के ठीक है, अम्मा पापा है ठीक है? हाँ बहिनी, हियाँ सब ठीक है। और हुआँ के बतावा, कौन हाल चाल यह है? तुम्हार जौन है देवरान ओरान तुमका परेशान तो नहीं करी? जब से जीजा चला गए तब से उनके भाव सुनी थे बहुत बढ़ गा है। ए भैया, नाही, ऐसी बात नहीं ना, हमार देवर देवरान तो बहुते नीक है, कतना हमार सबके ध्यान धरत ही, हमसे कुछ करवौते नहीं, टहल भूत हमार देवरान अपने सब झटर झटर कर लिए थे, हम तो हमेशा बैठी रही थी, कौनो दिक्कत परेशानी नहीं है भैया। अच्छा दीदी, ठीक है, यही सब हाल चाल के ताई तो फोन करिन है। कौनो दिक्कत अगर कबो जनाए तो बतायु जरूर कइके, फौरन तुम्हार भाई भौजाई तुम्हारी सहायता के लिए पहुँचे। हे भैया, वह बात तो ठीक ही नहीं है, लेकिन हमका कौनो दिक्कत परेशानी नहीं ना, हम अपन आराम से रही थे। ए मम्मी, मामा के फोन आवा है का? ए मम्मी, चला मामा खिया, मामा खिया चला, यहाँ चाची बहुत बिगाड़ा थी, चला हुआ है ना, मामा खिया रहा चले, चाची कुछ खाए का नहीं देती मम्मी। का भाई बहिनी सलवानी कहत यहाँ आए? सलवानी का कहत यहाँ चाची बिगड़त ही, हैं? कौनो बात हुए बहिनी तो तुम दीदी हमें बतायु जरूर कई के। देखा फिर हम आए उनके भद्दरा ना उतार लीन तो फिर बताइए अगर हमरे बहिनी कौनो दुख तकलीफ दिही तो। अरे का हुआ, हमार जीजा चला गए तो हमार बहिनी यहाँ कौनो दुख तकलीफ दी है? तुम्हरे साथे तुम्हार भाई भौजाई बहिनी ठाड़ हैं, अगर कौनो तनको भी दिक्कत हुए तुरंत फोन कई के बतायु। ए भैया, अब सलवानी तो जनबे करत हवे, लड़का ही, अब काहे के ताई तनको डांट डपट दिही कौनो जौन है शरारत करी तो वही के ताई कहत यहाँ चला मामा के और कौनो जौन है दिक्कत नहीं है भैया, कौनो दिक्कत हुए तुमसे न बतौबे फिर किससे बतौबे भैया? अच्छा ठीक है बहिनी, ठीक है, फिर अपन जौन है का हुआ था? कुछ नहीं भैया, खाए का बन गया है, सब केहू खाए पिए जाइत है। अच्छा फिर ठीक है बहिनी, खात पियत जा, हम कहीं तनी के बहिनी के हाल चाल लैली, का हाल यह है, ठीक यह है कि नहीं। ए भैया, कौनो रोज भौजी के लइके घूम जाया। ठीक है बहिनी, जरूर कइके कौनो रोज अउबै। का सलवनी, तुमहू जौन है कि मामा से बात करत रहिन तो कहा लागी कि चला मामा के यहाँ आए। भल बताओ ले बिटिया, यही आपन घर आए, यही ना आपन गुजारा है। मामा सुन लिहे तो आए के चाचू को बिगड़िहैं, चाचा को बिगड़िहैं, बहुत बरबरइहैं। तो फिर जौन है लड़ाई झगड़ा तो हुए ही के ताई तुम्हरे मामा से कुछ बताई तो नहीं। नहीं बहिन, अगर हमार भैया जान जाए ना तो फिर इनके सब जने की एको करम ना राखें। यह देखा, यह अबे हियाँ यही नौटंकी चल रही है, यही नौटंकी चल रही है, या नहीं कि हाँ जल्दी जल्दी खाए का बनाए के जाए दुआरे दे आई जाए के। जब तक भीतरी नहीं आवा रसोइया लगे तब तक खाना दुआरे पहुँच नहीं सकते खटिया पाई। हे चाची, हे चाची, हमरे मम्मी के बिगड़ा ना, हमार मामा के फोन आ गया, हमार मम्मी जौन है कि मामा से बात करे लागी ही। का करे के वह फोन करे रहा है? वह का करे का फोन करे रहा है? पूछे का हाल चाल कि कहूँ देवर देवरान मारत पीटत तो नहीं है, यही के ताई फोन करे रहा है। अरे जौन है हमरे घर के अगर मामले में बोले ना तो उनके एको करम हम राखब नहीं, समझ लीहे। हाँ, हमार मामा तुमका खुद मरिहैं चाची, हमार मामा तुमका खुद मरिहैं अगर हमरे मम्मी कुछ कहू तो। बिटिया सलोनी, सलोनी, तुमका यह सब के कहिस है कहे का चाची से, हैं? कहे के तई मामा मरिहैं चाची का? चाची का हुआ तुमका हमका कुछ कहा थी का है? कुछ कहा थी चाची? हमें ना पाठ पढ़ाओ जिज्जी, हमें ना पाठ पढ़ाओ, हम सब कुछ जाने थे। जौन तुम करत हो ना, तुम्हें न अपने मइके का फोन कइके बताई होबो कि या हाल यह घर में हमार देवरान हमका यस कहत वस कहत, जौन कहे तो सच्चे तो कही थी। हमरे सबके खोपड़ी पे महतारी बिटिया सवारी है। हम बताए दीता, खबरदार सुन लिया, अगर घर की यक्को बात तुम्हरे मइके तक का पहुँची तो हमसे बुरा केहू होई न, समझ लिया। हाँ। अरे छोटकी, का कहत बच्ची तुम? जौन है कि हम खुदे कुछ नहीं अपने भैया से कही तो कौन जरूरत है भैया से कहे के आए? जौन घर के मामले के विषय के बात यह है, आपस में हम सब जौन है कि सोच समझ लेबे। कौन जरूरत है भैया से बतावे के बहिनी? तुम्हरे देवर के फोन आवा, कुछ बोलियो ना। हेलो। हाँ स्वाति की मम्मी, और का हाल चाल है, सब ठीक है? हाँ हाँ, सब ठीक है। का ठीक तुमका बताई, तुम्हार जौन भौजी हैं, इनका रोजे कुछ करे का ना कहे, खटक्का चढ़ी बैठी रही हैं। हमहिन खेत करी, घर करी, कतना करी, तुमहिन बताओ। अरे कौनो बात नहीं, कौनो बात नहीं, तुमसे जौन सपरा करे वा करा करब, का बताई भौजी का। जौन है जब से हमार भैया चला गए बड़के, हमार भौजी के ऊपर बहुत दुख टूट पड़ा है। भौजी से हमरे कुछ सपरा तो नहीं, यही के ताई हमेशा हमार भौजी दुखी रहत ही। अब उनके सेवा पानी करा बस, और कुछ नहीं। सेवा पानी तुमहिन करा आए के बैठ के, समझा कि नहीं? हमरे बस के नहीं आए केहू के सेवा पानी करब। हमार तबीयत ऐसे नहीं ठीक रहते, ऊपर से महतारी बिटिया के झंझट और हमरे जीव का काल है। हम तो यह कही इनका सबका घर से बहिहाई दिया, जाए के जहाँ मन कहे तहाँ रहा जाए के। खबरदार, आज तो कह दिउ हमरे भौजी हन के विषय में यही तीना। आज के बाद यही तीना शब्द न बोलिउ, समझ लिहु। हाँ, जौन है कि कहाँ का बहिहाई दीन, हम नान के रहिन हैं, हमार अम्मा बापा हमका नान के रहेन छोड़ के चला गए हैं। जौन है कि और हमार भौजी भाई हमें सियाई से पालिस, हमार बियाह बर करिस। आज तुम आई गए हा तो फिर तुम्हरे मोह माया में अपने भाई भौजाई का हम यही तीना साथे करी आए, अपने भौजी के साथ ही यही तीना करी, हमार जौन है भैया छोड़ के चला गए सबका तब। तुम्हरे कुछ अबे समझ में ना आए, कुछ दिन बीत जाए ना तो फिर तुम्हरे समझ में आए, जौन इनके सबके पीछे पैसा फूंक रहे हा। कौन हम पैसा फूंक रही ना, कौन हम पैसा फूंक रहे, तुमका कुछ पता नहीं है जौन बकतही करत यह। अरे जौन है कि भौजी के भैया खुदे जौन है कि बिटिया के पढ़ाई लिखाई खर्चा सब उठावत हैं। हम तो यह पैसा भौजी खुदे नहीं दीत, हम तो कही थे लेकिन भौजी लेबे नहीं करती। कबो 1000 2000 महीना में दियाऊ लागी तबो कहती नाही भैया अपने लड़का बच्चा में लगावा, हमें पैसा की जरूरत नहीं है। हम जौन खेते में जौन है उपजत वही में से खा पियब, हमार भाई हमार खर्चा उठावे के बारे अबे यहाँ जय दिन उठावत है उठावत है, नहीं तुम उठाया। जौन है कि आज तक अबे भौजी हमसे 1 रुपया लिही नहीं, जब हुआ तब ताना दिया तू जौन। अच्छा धरा फोन, अबे तुम्हरे कुछ समझे ना आए, अबे तुम्हरे कुछ समझे ना आए। जब कुछ दिन बीत जाए ना, जब तुम्हरे हाथे में एक पैसा एक कौड़ी न रह जाए, तब समझे में आए कि कहाँ पैसा हम लुटाए यही। खुश होइ गइउ, खुश होइ गइउ, जाहे पे लाग रही सुन लिहियो। आय, हम दू जने में लड़ाई होइ गई, यही सोचत रहू लड़ाई होइ जाए, जौन होइ गई। अब तुमहिन जौन बनाए हा खा पिया महतारी बिटिया, हम ना खाबे, हम जात ही बैठे बैबे। अरे छोटकी, हम का करी नाय, हम तो कुछ बोलबो नहीं भइन, का जानी काहे के ताई अब तुम दू जने में लड़ाई होइ गई, हमें का पता बच्ची। तुमहिन यहाँ, तुमहिन मेन वजह है, मेन वजह तुमहिन तो वहाँ लड़ाई झगड़ा, घर छोड़ के तो जात नहीं बनते तुमसे दो मिलस महतारी बिटिया से, या नहीं कि हाँ अपन बिटिया लाई लिया चली जा कहूँ रहा जाके अपन जौन है कमा खा कौनो कौनो दीना, हमरे सबके खोपड़ी पे सवार या हमरे मनई कमाई खा बैठे बैठे है घर में। यही दिना तो झंझट केहू के जीव से ना लागे, तबे भले में रहे। हमरे जीव से तो न जनी कहाँ कहाँ के पर गए हैं। हे भगवान, न जनी कौन गलती हम कइ दिए, जौन हमका यही दिना सजा मिलत है। हम कुछ करित नहीं, तबे हमको दोषी ठहरावा जात है। कुछ हम बोलित नहीं, तबे हम इनका कहा जात है। हम तो कतना सोचित लड़ाई झगड़ा ना हुए, केहू से कुछ बताउबो नहीं करित यही के ताई। अब छोटकी हमार खाबे नहीं भे, अब हमसे भला खाए जाए आए, इतने मेहनत से बनाइन दाल चाउर सब कुछ, अब छोटकी खाबे नहीं भे चली गई, हमहीं सब का खाए जाए। बिटिया सलोनी तुम खाए लिया, हमहू ना खाबे। या जौन हमार मनसवा है, यही का हैजा लई जावा करत ही, यही तो हमरे कहे सुने में है नहीं। अगर या हमरे कहे सुने में होते ना, तो आज देखा है, आज हम सब कहाँ पहुँच गए हुए। लेकिन या भाई भौजाई, भाई भौजाई, उन्हन के गुणगान गावा करत, हमें कुछ न कुछ जरूर कई के अब करे का पड़े। या के शहर में रहते रहत हमें इनका दोनों का ठिकाने लगावे का पड़े। यहाँ तो नहीं तो नहीं, जैके ना रहे पे हम कुछ ना कह पाउबे ना, तो यही तो आए जाए ना, तो फिर तो हमहीं से सब टहलियो करवाई, या नहीं रहते तो हम तो कुछ नहीं छुईत। यखर यह कहती से वह कहती नहीं धरित। अब आए जाए तो अपने भाई भौजाई के जौन गुणगान गावा करत ना, भौजाई का बैठाए दे खटक्का पे, और हमसे करवाए टहल। बिटिया, ओ बिटिया रानी, बैठी है का? अरे महतरिया, तोय का बाय, तू का तो हम जनबे नहीं भई नाय। आखिर आवे लागे तो बिटिया का संदेश तनी के दई देहे होते, तो फिर जाइत लाइत ना जाए रोडी पर से। अरे बिटिया, का संदेश दई रही, तो हम कहिन का अपने जौन है कि फूल हस बिटिया का परेशान करी, रोडी पर का बोलाई लाओ, हम खुदे चली जावे। यही के ताई तो हम तुमका बोलाई नहीं बिटिया। हे महतरिया, तुमसे का बताई, तुम तो बहुत सोचत है हमका परेशान ना हुए के परे, हमका परेशान ना हुए के परे, लेकिन जौन ये घर में परेशानी के जड़ है, वह का समझ में नहीं आउते हम का करी। जौन हमार जेठनिया है, जेठौतवा तो हमें छोड़ के जौन है जेठनिया का कबेन चला गवा, और जौन है कि अब ये जेठनिया, जेठनिया के बिटिया हमरे सबके मूड़े माथे यहाँ सारा दिन जीव कचाहिन करे रहा थी। और हमार जौन ये मनसवा है, यह का हम चाहे जितना समझाई दे, इनके सबके चक्कर छोड़ दे, इनका सबका घर से बइहाई दे, लेकिन मानत नहीं। कहत हमार भाई भौजाई, हमार भाई भौजाई हमें नान्हे से पाले हैं। अरे तो जौन है महतरिया, सबे पालत है अपने छोट भाई का कि हुआ जौन है यही नोखे में पाले हैं कि नहीं? हे बिटिया, कान खोल के सुन ले, जे बड़की ना यस कचाहिन करे है तोहरे जीव का ना, तो फिर दमाद के ना रहते हुए यह के जौन है इलाज कई दे, यह का घरे से हम कही दे बइहाए दे, और कही दे का जनी कहाँ घर दुआर छोड़ छाड़ के चली गई, तो हम कहाँ उनका हेरे जाई आई, हम कहाँ हेरे जाई? नहीं, अगर वह आए गवा ना, चार रोज घरे में रुक गवा, तो तुम्हार टहल करवाए करवाए के तुम्हार हालत खराब कई दे। भला बतावा ले, जितनी जौन है महंगाई चलत है, यही दिना के जमाना में केहू अपने लड़का बच्चा खवाए लिए, दूसरे के लड़का बच्चा के ठेका लेहे बैठा है। अपन करे धरे, अपन जौन है राजा ना बन जाए, हैं? जौन दूसरे के चक्कर में पड़े, इनके कुछ अबे समझ में नहीं आवत है। हे माता, ये यही समझा समझा तो हम थकित हो गए ही। यह के लेकिन कुछ समझे में नहीं आउते। कहा दे भाई भौजाई का ना छोड़ब, भौजाई का ना छोड़ब, कबो चाहे जौन हो जाए। हमहिन पे मार खफा हो जात, हम कुछ कही तो हमहिन पे बरबराए लागत है। तुम बिटिया दिमाग से काम लिया, वाके आवे के पहिले पहिले इनके बंदोबस्त कई दिया तो हम बताई तुमका। नहीं काल का तुम्हरे जीव का झंझट होई, जौन नान के बिटिया है, यहू बड़ी के होई जाई, तुमहिन का शादी बियाह करे का परी और के करी है? तुम्हरे मुड़े माथे रही जौन है कि दमादे भैया के सब पैसा कौड़ी लागी। हे महतरिया, यही बात हम कब से समझाइत है, लेकिन वह समझा चाहत नहीं कि जौन है कि अबे नानी के हसलवनी काल के बड़ी के होई जइहें, तो उनके मामा दीहें शादी बियाह खर्चा पानी ना दीहें, तो फिर का करिहें? इन्हीं को सब करे धरे का परी, लेकिन कि कुछ समझे में नहीं आवत है। ए बिटिया, अब तुम ये कान खोल के सुन लिया, ना सुना दामाद के, ना केहू के सुना, ना उनसे बात बतावा यक। अब तुम इनका घर से बइहाओ महतारी बिटिया के, तो हम बताई, जहाँ जाए के रहे के मन होए रहा जाए की। जौन है पाओ छुट्टी। और जो कबो दमाद भैया अइहैं तो कहि दियो रात में का जनी कहाँ चली गई, हमें का पता का हुआ, हम उनके आगे पाछे तो लागा नहीं रहत रहिन, हम तो उनके अतनी सेवा सत्कार करत रहिन है, तबो न जनी कहाँ चली गई तो का करी हम। हे महतरिया, तैं बात एकदम ठीक कहत है, एकदम ठीक बात कहत है। हमका यही दिना कुछ करइन का परी तबे काम चली, नहीं इनके सबके चक्कर में ना हम एक दिन एकदम होइ जाबे, जौन है गरीबी छाई जाए गरीबी। इनके सबके चक्कर में ऐसे न कंगाल बन गए ही। देखत ही, देखत कौन इतना कपड़ा लत्ता पहिने ही नहीं, कौनी कौनी टीना के हम कपड़ा लत्ता नैहरे में रहिन तो पहिनत रहिन ही। ए बिटिया, ये कौन रूप रेखा आपन बनाए है, कौनी टीना बनी है? आपन तनिक नीक नीक धोती कपड़ा पहिने रहा करा, जौन है कि इनके सबके चक्कर में ना पड़ी रहा करा, तुम आपन साज सज्जा बनाए रहा करा, या काम ना छुआ करा। अच्छा चल अपने मिशन पे लाग जा, जौन बताइन तुमका करे का। आज तो हमार बिटिया काम तमाम कइके रहे, इनके महतारू बिटिया के आराम से मौज कर रही हैं मौज। ए मम्मी, कहाँ चलत या मम्मी, कहाँ चलत या घर छोड़ के? खबरदार, अब जो ये घर के कइती का महतारू बिटिया नजर डाली तो हाँ, महतारू बिटिया चुप्पे घर छोड़ के चली जा। का जानी के महतारू बिटिया कमाए खवावे। जीव का काल भय है या नहीं कि हाँ जाए कहूँ कमाए खाए जाए के, यही घर में बसर करा चाहत यहाँ। बड़ी होइ जाई बिटिया न जनी के बियाह बर करे, हमरे वही मनई के माथे यहाँ वही करे। आज के बाद सही बात ये घर के तरफ देखाए ना पारी, हमरे बिटिया कम से कम सुकून के जिंदगी जिए दिया। महतारी बिटिया काल भय हमरे बिटिया के जीव का। हमरे कुछ समझ में नहीं आवत, हम नान के लड़का लइके कहाँ का जाई? भैया के हियाँ जाब तो भैया तो जान जइहें, छोटकी यही दिना करत या तो फिर एको करम न रखिहैं। लेकिन हम भैया के हियाँ न जाबे, समझ में नहीं आवत है कहाँ चली जाई हम। आज के बाद देखाए न पारे नहीं, यही डंडन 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 राजी कइ दिया भाई। हम तो या कह रही नहीं, अबे हम तो नंदरानी के घर कबो गए नहीं यही न। अरे हमरे बहिनी के घरे पहुँच गऊ, पहुँच गऊ अपने नंदरानी के घरी। अब आइन जब तुमका हमार बहिनी देखिहैं तो देखो खुशी के मारे फूले ना समाइहैं, कहिहैं भैया तुम बताया नहीं, नहीं भौजी आवत रही तो हम सब चीज के व्यवस्था करे हुइत, नीक नीक चीज बनाए हुइत, यही कहिहैं बहिन। कहे से कि जब हम कबो जाई थी तो बहिनी देखा थी तो कहिहैं भैया तुम बताया नहीं आवे का, नहीं हम या बनाए हुइत, वा बनाए हुइत। अब का बहिनी का परेशान करी, सीधा सरप्राइज दिया बा बहिन जाए के। अरे, या हमार बहिनी काहे के ताई रोवत यहाँ आई? हमार बहिनी काहे के ताई रोवत यहाँ? काहे बरे बाई बैठाड़ी हैं दुआरे आई? ई का आए आखिर हुआ था, हमरे कुछ समझ में नहीं आवत है। हमरे तो खुद कुछ समझ में नहीं आवत है का हुआ था यही ठाई। अरे दादा रे दादा, या के भयवा भौजैवा कहाँ से टपक पारे आए? भयवा भौजैवा कहाँ से टपक पारे? संदेश संदेश तो नहीं दे देहिस। हे मम्मी, हे मम्मी, वाह मामा आए, वाह मामा आए, मामी आई। मामा से बताएंगे कि चाची हमें सबका बहिरावत यहाँ घर से। हमें लागत कुछ मैटर सही नहीं है। हमें लागत है कि नंदरानी के जौन देवरान यहाँ बा, नंदरानी के साथे सही नहीं कर रही है। हमें लागत है घर से बहिराए दियत है का। बहिनी, हे बहिनी, या का हाल तुम्हार यहाँ आए? या का हाल तुम्हार यहाँ? या बियग वग लइके कहाँ जात यहाँ या संदूक अंदूक लइके? हे मोर भैया, कुछ न पूछा, कुछ न पूछा मोर भैया, तुमसे का बताई? तुम्हारे जौन है जब से जीजा चला गए, हम बहुत परेशानी में रही थे भैया, तुमसे हम कुछ बताई नहीं। तुम्हार हिम्मत कैसे भय आए? तुम्हार हिम्मत कैसे हमरे बहिनी के इतना दुख दिए के आए? कौन हुआ तो तुम हमरे बहिनी के दुख दिए वाली आए? हमार बहिनी के का होया घर दुआर ना आए? ई रुआब ना अपने न घर में दिखाया, हमरे घर में तुम्हार रुआब ना चली, समझा कि नहीं? इतने मुँह है तो अपने बहिनी के ले जाए, अपने घर में रखा जाए के। हमार मनई कमाए, बैठ के महतारी बिटिया खाए आए, यही सोचत है तुम? यही घर में रहा कि इनके कौनो जरूरत नहीं है, समझा कि नहीं? जाए ये जहाँ जाए के हुए, हम नहीं जाने दे। अच्छा, तो यह के मतलब है अब तुम घर के मालकिन बन गए हैं। हमार बहिन अब कुछ हबे ना आए। जौन है तुम्हार बियाह बर कौनी टीना से करी से हमार बहिनिन जानत यह है। आपन सब गहना गीठी बेच के तुम्हार जौन है बड़ी मनई वाली जौन होई गए है ना, अब हम तुमका सब पता चलाए दी थे बे, जौन तुमका कुछ पता नहीं है ना, अब हम सब तुमका बताई थे। बहुत तुमका घमंड होई गया है ना अपने मनई कमाही पे। सुषमा, उनके भैया लाए फोन करा, भैया लाए फोन करा, जेके साथे जीजा या घर दुआर खेत बारी सब लिखवावे गा रहे, अपने नाव करवाए हैं, वह जौन है फोन करा, लइके आवा सब कागज पत्तर, तब इनका हम चितवाए दी। जौन आज तक हम कुछ बताई नहीं कि हमरे बड़कन जीजा के नाव है सब कुछ, इनका का पता, केहू के नाव एक ठैया बीघही जमीन नहीं है, और चाहे तो हमार बहिन पूरे घर में रहे, पूरे खेते बारी में राज करे, इनका सबका घर से बहियाए दिए। हेलो, हाँ भैया। हाँ बच्ची, बताओ का बात यह है? भैया, जौन दीदी के कुछ कागज पत्तर आप रखे हैं, वाका लइके दीदी घरे चला आवा यही लगरते। अच्छा अच्छा, ठीक है, आए रहिन है। हाँ भैया, कौनो बात होइ गई है का? हाँ भैया, बात तो होइन गया है। जौन जीजा के नाव हमरे जमीन जायदाद रही ही, वहका तनिक इनके बारे में बताए दिया। अरे, इनका कुछ नहीं पता है का? ये तो यही घर के यही। जब तुम्हारे सास ससुर मर गए हैं, तो तुम्हारे जेठौत के नाम सारी जमीन जायदाद बनवारी लाल के नाम आए गया है। और लिखा है, कबो उनके मरे पे उनके पत्नी के नाम सारी जमीन जायदाद आए जाए, अगर वह चाहिए तो केहू और का हिस्सा दीहें, नहीं और केहू के हिस्सा लिए कौनो हक नहीं है। या दादा रे दादा, या तो हम कुछ जनबे नहीं भइन, या कब के बात आय? या बात बहुत दिन की आय, जब तुम यह घर मा नहीं आए रहे हो, तुम्हार मनई 1-2 साल के रहा है कि नहीं रहा, तबेन के बात या, तबेन तुम्हार सास ससुर तो मर गए हैं। कान खोल के सुन लिहू, सुन लिहू कान खोल के। अबे हमरे बहिनी का बहिहउबू, दुख दियबू। अब चला यह घर से, अपन बोरिया बिस्तर बांध लिया, समझ लिया, कान खोल के सुन लिए तुहूँ। अच्छा, चली हम फिर। हाँ हाँ, चला, हमार सबके सहायता करे के बरे बहुत बहुत धन्यवाद। अरे भैया, एमा धन्यवाद के कौन बात है, हमार बनवारी लाल भैया बहुत बढ़िया दोस्त रहे हैं। हमहीं सब उनके कागज पत्तर संभार के धरे यही। हमका बहुत दुख है जौन वह चला गए, और हम नहीं जानिन यही तिना इनके घर मा हुअत है नहीं अबे तक का, हम कबे इनका सबका ठिकाने लगाए दिए होइत। सुनियो नहीं का कहिन, अपन बोरिया बिस्तर बटुअर लिया। अरे हमरे माई रे माई, हमार बाजी हमहिन पे उल्टी पर गए, हमारिन बिटिया बहियाई जाए लाग। अब काव करी, कुछ समझे में नहीं आवत है। हे मोर बड़कई जीजी, हमका माफ कई दिया, हमका माफ कई दिया बड़कई जीजी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हे मोर बड़कई जीजी, हमें माफ कई दिया। घर छोड़ के न जाना, हमका घरे से बहियावा बड़कई जीजी, अपने भैया कुछ समझावा। हम कुछ नहीं जानत रहिन है, ये इतना खेत बाड़ी केके नावे है, नहीं आज तक हम खुदे कुछ न बोले होइत। हे मोर बड़कई जीजी, भैया का अपने समझा लिया, हमें घर से न बहियावे। हे भैया, रहा दिया, रहा दिया छोटकी, कुछ न कहा, कुछ न कहा, भूले चूके जौन करिस करिस, अब न करे, गलती मानत है अपन। ठीक है बहिनी, तुम कहत या तो हम मानित है, नहीं बहिन, हम इनका जौन सबक सिखाइत, जौन सबक सिखाइत ना, ये याद करती जौन हमरे बहिनी के इतना दुख तकलीफ दिही इतने दिन से। हमका कुछ बतायो नहीं तुम। तुमहू को बताए दीत है, तुमका केहू से डेराए के जरूरत नहीं है। जीजा के नावे सब खेत बारी, घर दुआर सब कुछ है। तुम मालकिन बन के यह घर मा रहा, सबका आर्डर लगावा, एक टहल ना छुआ, हम बताए दीत है तुमका। हाँ। हे भैया, तुम्हार आज्ञा सर आँखों पे, तुम्हार आज्ञा मनबे, लेकिन अब तुमहू गुस्सा थूक दिया और चला, अब जो हमरे घरे आवा है, कुछ पानी पत्ता करबे कि नहीं? आज पहले चक्कर भौजी के लइके आवा है। हे बहिनी, काहे ना पानी पत्ता करबे आए? तुम्हरे भौजी के लइके आए हिन तो फिर पानी पत्ता तो करबे करबे, रहबो करबे। एक रुआ जब आवा हिन बैग वैग लइके तुम्हार भौजी आई हैं। हे बड़की बिटिया, हमहू का माफ कई दे, हमहू का माफ कई दे, हमहू से बहुत बड़ी गलती होई गई। ए अम्मा, माफी वाफी मांगे कौनो जरूरत नहीं है केहू का। सब कुछ ठीक होई गवा, सब कुछ सबके समझ में आ गवा, बस इतने हमरे लिए काफी है, सब केहू मिलजुल के रहे बस। हे बड़कई जीजी, चली फिर चाय नाश्ता बनाई। भैया भौजी हरे अबे दुआरे में खड़ा है, चलें भीतरी। हाँ भाई, चलिए तो हइये, चलिए तो हइये, चला ना चाय नाश्ता बनावा चल के, भैया भौजी आवत ही। हाँ तो भाई बहिनी जीजी लोग, देखिए आप लोग, यही तिना हुअत केहू केहू के साथे। अब जौन है कि हमार मनई नहीं ना, हमें सबका छोड़ के चला गवा, तो यही इतना देवरान हमरे साथे करत रही ही। अब जौन है एक दिन ऐसी नौबत आ गई, घरे से बहियावे लागे। हमार भैया पूछत रहे, लेकिन हम कुछ बतावत नहीं रही, नहीं आज ये नौबत नहीं आवे पौते। और जानती नहीं कि हाँ, आखिर भला बतावल बहिनी हरियो, बाप महतारी मर जात, जौन बड़कवा भाई रहत, वके ऊपर कितना बोझ आ जात छोटकन भाई के। पढ़ाइस लिखाइस, शादी बियाह करिस, कमाए काबिल बनाइस, और आज शादी बियाह होई गवा, मेहरारू आ गई, मेहरारू यही तिना करत है हमरे सबके साथे, तो यही तिना करब अच्छा थोड़ा आए। यही के लिए बहिनी हरियो कहा थी, केतना भी केके साथे कई दिए, लेकिन अपने नाव कुछ न कुछ जरूर करे रहा है। तब एक दिन ऐसा आए जात गिरे समय पे वही चीज साथ दियत है। आज हमरे मनई के नाव कुछ होते ना, तो फिर हमार कौनो वैल्यू ना रहते। अब देख लिया हमार वैल्यू होई गई कि नहीं। वो तो जौन है अच्छा भो हमार भैया सब कुछ आके बताए देहे। का हुआ बहिनी हरियो, हमरे एक ठैया बिटिया है, इन्हीं छोटका के एक ठी बेटवो है, वही के नावे सब कुछ रहे। हम का करबे यहाँ बहिनी हरियो, हमार बिटिया बियाह शादी होई जाए, चली जाए, और जौन है नहीं छोटका के बेटवा के नाव सब कुछ, खेत बाड़ी घर दुआर सब कुछ रहे, हमें कुछ ना चाहिए। लेकिन यही तिना अपमान थोड़ा इनका सबका करे के रहा हमारे। हमार जौन है देवर भैया तो कुछ नहीं कहत रहे, हमारे भौजिन भौजी करे रहत रहे हैं। यही देवरान जौन आई रही, नहीं ना समझ रही, यही साथ यही तिना करी हमारे साथे। कौनो बात नहीं बहिनी हरियो, अब समझे आए गए सब कुछ। अच्छा तो हाँ भाई बहिनी जीजी हरियो, अब जौन हमार भैया भौजी हरे आवा है, चलत है जौन है चाय नाश्ता बने, सब केहू खाए पिए। हाँ तो भाई बहिनी जीजी हरू, बताओ जरूर कइ के वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुए तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।